आई था। खाली नहीं बैठा रहे नेता, जान लियो। और बताओ। असा है, लुटावन दुलहिन दीनी तोहरा मलकिन खातिर हमार मीठा। अच्छा। तू तो खाई नहीं आव रहा, हम तो उनके द्वारन पर रहन, तो तोहरे मेहरारू खातिर दीनी। हाँ, ये वहाँ उनके हिस्सा पैसा हुआ है। गोहरावत ऐसा रहन कि लुटावन धान दरावत है। हाँ, धान दरे वाली मशीन आई है, धान दरा जात है, तो लुटावन दरावत है, तो मौका है, तू दरा डारो, थोड़े बहुत तू उनके मदद करा दियो, वो तोहार करा दिए। हाँ, तो जाओ अपने मलकिन से सलाह करो, ओकरे बाद, हाँ, दरवा डारो। ये ले, लेके ले जाओ। हाँ, जाओ दियो, कह दो खाए पी ले, हाँ। हम डांट रहन, हमका ई पता रहा कि भौजाई परी के मम्मी ठट्टे टुठू ना टुठू जरूर दे हैं। हाँ, जाओ। ठीक, जाइत। अरे राम हो, अब जाए फुर्सत पावा है। ये 2-3 दिन से बड़ा बझौला रहा लुटावन के, यही बाझे रह गया। हाँ। अरे राम हो। अरे आओ बहिरा। हाँ, आओ, कम से कम आयु तो। नहीं जुमानी समार, हम सोचन चली लुटावन दुलहिनी से मिली आई, उनका हाल चाल ले आई। और बताओ, मजे में हो? और कहा हाल? मजे में हैं हम, आपन बताओ, तू मजे में हो? ठीक से खायू रहा? हाँ तो जाओ खाए आओ, चाउर बाद में साफ कइ लिहो। यो मोर बहिनी ना कम तू से पूछी थे। अरे हम अपना नाई भुखान हन, तू का पूछी थे कि ठीक से वही दिना खायू रहा? काहे बैठी हो, जाओ खाए पी लियो, भुखान तो होबे करियो, अतरी जून होइगा। अरे बहिरा, अरे का पूछी थे, का जवाब दिए थी तू? ना कम तू से हम बोले लागे, ना कम तू से हम बतुआए लागे। अभी तक तू यहीं बाझी हो, जाए के चाहिए तू का खाए पी के तभी सब करे के चाहिए। जाओ खाए आओ, जाओ। यो करम दादा, हम नी पूछी थे का बतावत हूँ तू का? अरे तो नीके खातिर कही थे, ये सब काम तो बाद ही में हो जाए। आय, हाय, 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 हाय। आय? अरे का मर्दे खातिर ले गए रहा परसाए? अच्छा, बेचबे है? चौरवा बेचबे है? ओ हीरो दादा, ये मोर बहिनी, ये भगवान। अरे जवन पूछी तौने के बात नहीं करती। हाँ, हाँ। हम पूछी थे मर्दे खातिर खाना लई गए रहा, वही दिना परसाद नहीं लई गए रहा, तू कहती चाउर बेचबे हो। अरे हैया खाए तोहरे काने हम काहे चाउर बेचबा? तोरे अभी आ नकसान है, तू चाउर बेचे का, तू पता नहीं कस खर्च लागे पहले में डरबो। हाँ, जब सब निपट जाए तो उन बच्चों कुछ तो उन बेच डारो, थोर बहुत हमहू खरीद लेबे। दादा, घर के मनई में पता नहीं कौन मेर तू का झेलत होई है, कौन मेर तू का सहत होई है। कहाँ गए लुटावन भैया? कौनो काम है हमरे मालिक से जोन पूछत हो कहाँ गए? हाँ, काहे? देखे नाई द्वारे फाई नाई, कहाँ गए? धान दरावे वाली मशीन आई है भाई, धान दरावत है। कान साफ करे वाली मशीन आई है? ए लुटावन दुलहिन तो हमार दूनो कनवा देखवाए दियो। ये मोर बहिनी, कान साफ करे वाली मशीन? अरे, ये संसार में हइये नहीं है, अस मशीने नहीं बनी जौन तोहार कान साफ करे। आय? अकट्ठे साफ होई। हाँ, जौने दिन उत्तर दक्षिण हुआ बा, वही दिन साफ हो जाई। हाय, गाँव में ही अभी। हम कहते धान दरावे वाली मशीन आई है, कहते कान साफ करे वाली मशीन आई है। अरे, का भवा है तोरे काने? मुँह बनाए बनाए ज्यादा ना देखा करो, हाँ, तोहार तबीयत खराब हो जाए। जाओ तू पहले खाए पी लियो। का करो? हाँ, हियाँ फ्यूज उड़ी है तोरे, तो तू का जनबो? कहाँ गए तोरे मजनू लाल? मजनू लाल छता पर बतुआत रहे फोने पर, हुएँ बतुआत होइहैं। छत पर से गिर पड़े कब? कब गिर गए? अरे तू का दाऊ पकड़ो दादा मजनू लाल का, यही मेरे तू कहा थी। आय दादा, तो तनिको बताइबे नहीं कियो। हियाँ है अस्पताल में, कहाँ है? तोहरा घर पर हाथ गोड़ टूट जाए दादा, या मजनू लाल का बताओ थी हाथ गोड़ टूट गया। ये देखो, आए गए लुटावन भैया। ए भैया, कहाँ कान साफ करे वाली मशीन आई है? तुमसे पूछी थे, कान साफ करे वाली मशीन आई है कहूँ? अब इनका कहाँ बुलाए लिहू? यहाँ बैठी साफ करत रहन, ये आए परी, आए परी, इनसे हाल चाल करे लागल, इनसे हम पूछी थे, हम पूछी कुछ और है, जवाब कुछ और दिए थी। यही भौजी तोहरे। हमार भौजाई है तो तोहार क्या है? तोहार जेठानी है। हाँ, बैठी है, हाल चाल करे आई है तोहार। मनई मनई मनौती करत है कि कोई के घरे ना जाए, लेकिन तब वो बैठे इनके रहाइश नहीं होती। ए भाई, एक बात और का भाई, चाउर बेचे कहत रही, हमसे कहत रही, तू ले आओ, बेचबे। वह लियो, आज हम जाना है, तू बतायो तो जनबो किहन, तू बतायो तो जनबो किहन कि चाउर और बेचत ही, चाउर, गोहूँ, दाल, घर का जतरा राशन ना था, वह का बेचत ही है, वही से हमार जेब खर्चा चलत है। ए भैया, मजनू लाल के का हाल है? हाँ, कुछ बचा कि टूट गा है? बतावत ही कि छत से गिर पड़े है वह। अरे, ई नाई कहा जात है भौजाई, पहिले से जो जानो, समझो, सुनो, वहका बोलो। अरे गोड़ा टूट जाए तोहार, तोरे पूते, तोरे मर्दे। जाओ बोर देव जाए बचिया, इनके चक्कर में ना पड़ो। नीक नीक मनई कहो ये शमशान पहुँचा देव तो कहो मजनू लाल का अस्पताले बताई नहीं। हाँ। अब एक काम करो, दुइ कौर चलो खाए लियो, चलो, बहुत थक गयो। सब दरि गा है, जौन बचा है, वोका बाद में दराए लेबे। हाँ, गोड़ हाथ टूट गया है तोरे मजनू लाल के। ए भौजाई, तै शांत रहो, बात करे दियो। ये हाथ पाँव काहे जोरत हैं? बचे के उम्मीद नाई है? ए लुटावन दुलहिन, मजनू लाल के बचे के उम्मीद नाई है का? अपने है देखो, अपने है देखो, जो चारपाई पड़ा है 4 साल से, कहूँ चल नाई पावत है, उनका देखो। का बाबा? हाय दादा हो, हाय दादा हो। वाह भौजाई, वाह। जोर से बोलो, का कहत हो? बहुत सुनत ही भौजाई, रहे दियो, रहे दियो। तोरे भाई पठाई थे कौनो में, नहीं अपने बहुरे के पठाई, जाए अस्पताल, उनके हाल चाल लिए। दादा, बियाह कौन मेर होई जो गोड़ हाथ टूटी गा? कौनो मेर इनका डोलाऊ, कौनो मेर तू कहि देहा तो हो सकत है चली जाए। तैयार होइ जाई, हमहू ले चलबो। भले भैया, भले हम तैयार होइ जाई, हमहू ले चलो, हमहू चली चली। हाँ, अब्बे जइहें, अब्बे ले जइहें। ले जाओ, इनका कहूँ पुलम ढकेल दियो। हाल चाल हमहू ले जाई, हमहू तो बुआ लागी। गलत तो नाय कही थे लुटावन दुलहिन। अब्बे ले जइहें, तुका सरबावल करिहें। हाँ, ले जइहें अब्बे तुका। उछिंदी खाए तोरे काने को तुका। आय? अब एक काम करो, चाउर बाद में बेचो, पहले भतीजा के हाल चाल देखो, दवाई पानी में रुपया कम हुआ तो हमसे बताओ। पैसा ज्यादा बाढ़े है तो धई लियो। हाँ, एक गड्डी धई लियो, चलो, चलो हाल चाल के आओ, चलो। हम जाई थे, तैयार होइके आई थे। हाँ, हमका लेके तब चले भैया, अकेले ना चले जाओ। एक काम कियो लुटावन दुलहिन, अपने मर्द के समझाए दो, हमका लेके चलिहैं। ले जइहैं, ले जइहैं, जाओ तू तैयार हो, कपड़ा लत्ता पहिरो, ले जइहैं। जाओ भौजाई तैयार हो। हाँ, जाओ, जाओ, तैयार हो, अब्बे चलित है। गोड़ हाथ टूट गए दादा हो। हाँ, जाओ, जाओ, जाओ। गई? अतरा न बोले होतो तो हटती। अब एक काम करो, जौन कहा है तौन कह लियो, जाओ बछिया का बोर दियो, और ओकरे बाद गोड़ हाथ धो, चलो खाओ, चलो। अरे हम आइत है, हम आइत है, बोर खवाए दे, आइत है। हमरे जाती अतरा सब किहा है, अब होइगा, मतलब भरे के दरिगा है। हाँ, जतरा बियाह में जरूरत ही, उतरा सब होइगा है, अब परेशान न हो। और जौन बचा है, तौन बाकी बाद में दरायो, कौनो आफत नहीं लागी। और जौन कह पाऊ, तौन करो, धीरे धीरे करो, बाकी उनके बलाए लिहो झिनकन महतारी चैतराम दुल्हनी, उहे कुछ कराए दे हैं। पुरनका भौजी से कह दियो, उहे कुछ कराए दे हैं। अकेले मार जुटी हो, हाँ, धैले बुखार। हाँ, हम कही भेने का तुरंते कह के बस धरी थे।